वीडियो को लास्ट तक देखिएगा। का रे झिंगना, कैसन हो, परेशान है तैं? यार, मोर दिमाग खराब भैया, हम डिस्टर्ब पे चलत हई, जा अपन तू काम करा। का भए साले, बतइबे? बताई, तू खाली मजा लेबे भैया। अरे साले, मजा ना लेब, तोर हम पक्का दोस्त है, ओकर कौनो सॉल्यूशन निकालब। सही में? हाँ यार। सही बात। एक ठे मेहरारू हो यार, ओसे हमें प्यार होइ गयो, ना उ हमरे बिना रह पावत हो, ना हम ओकरे बिना रह पावत हई। प्यार होइ गयो तो का करबे, अब लइके भाग जा। अरे यार, ओकर आदमिया ओकरे आगे पीछे में रहबे करते, सरवा बेंड़ खाली खाए घूमत है। मतलब ओके बचावा ला? हाँ मर्दवा। चल, एक ठे बाबा हैं सारे, तोके तबीज दे दिहें, तोर काम होइ जाई। चला भैया। चल। का परेशानी बा तोहें? बाबा, हमार पटीदरवा पता न केतना रुपया पैसा कमात बाटे, रोज के रोज नई नई गाड़ी खरीदत बाटे, उहे कुल देख के हमन लोगन के खाना ना ओल्हात बा। का चाहत है तू? हे बाबा, हम यह चाहत हई, हम भले गरीब रही, लेकिन उ हमसे ज्यादा गरीब होइ जाए। ठीक हो। ले, ये ताबीज लेके जा, एक लोटा जल ले लेहा, ओमन डाल देहा, थोड़ा सेनूर डाल देहा, ओकरे मोहारे कोर गिरा देहा, ओकर सारे विकास रुक जाई। बाबा, तोहार बहुत बड़ी कृपा होई। ठीक हो, जा। बाबा, पा लागी। खुश रहा भैया, खुश रहा। और बतावा, का हाल चाल बा तोहन लोग के? बाबा, ये हमार दोस्त हैं, इन्हें एक ठे मेहरारू से प्यार होई बा। तो लइके भाग जाए ओके। बाबा, ओकर अदमिया हरदम ओकरे आगे पीछे घूमत रहला, इन भाग ना पावत हैं लइके। ठीक हो, एक ठे हम ताबीज बना के देत हई, लेकिन ओकर 5000 रुपया लागी। ठीक बाबा, दे दइहें। ई ले, तोहन लोग के हम तबीज देत हई, जहाँ ओकर आदमी सुतल रही, खटिया उठा, गोड़ा के नीचे तबीज धइ द्या, एकरे बाद 5-7 घंटा उ सोइ जाई, ओकरे बीचे में एन ओके लइके भाग जइहें। ठीक बाबा। ले पकड़ा। बाबा, पैसा देना बा। बाबा, कै रुपया देई? 5000। हला ले बाबा, 10,000 रुपया। ये भैया। ठीक है, ठीक हो। 10,000 दिए। देख साले, आज के बाद कहे मत कि तू हमार दोस्त ना हया। भैया, दोस्त तो हया, लेकिन ई काम करी कि ना करी? पागल है का सारे, उ लाइसेंसी बाबा है, एकदम पक्का काम करी। सही में? हाँ। तो भैया, हमरे लिए भगवान है यार। अरे, ई बहुत सही टाइम पे आए, सोवल है, नहीं लागे हमार कमो हो जाई। अरे साले, हम रहे मेहरुआ भगावे के चक्कर में है, का तोहे? भगावत ना रे भैया, सुना, सुना, अंजादत है। अंजादत है साला तू।